हेलो दोस्तों, जय माता दी, राधे राधे, हर हर महादेव, जय श्री राम। आप सबका हमारे लाइव में स्वागत है। आप सब कैसे हैं? आशा करती हूँ कि आप सब अच्छे होंगे। मैं भी अच्छी हूँ दोस्तों। आज आप सबको अपने लाइव में हम सोहर और बधाई गीत सुनाएंगे। सोहर सुनाने का एक कारण भी है, मैं आज बुआ बनी हूँ, तो मेरा भतीजा हुआ है, इसलिए आप लोगों को अपनी खुशी में शामिल कर रहे हैं। आप लोग जो है हमारी फैमिली हैं, तो हमारी खुशियों में भी आप लोग शामिल हों और आप लोगों के साथ सोहर और बधाई गीत गाकर अपनी खुशियाँ बाँट रहे हैं। और आप लोगों का आशीर्वाद और प्यारा प्यारा कमेंट पढ़ के हमें बहुत अच्छा लगता है। और अपने गीत चलिए, हम अपने गीत को आगे बढ़ाते हैं। आप लोगों को सोहर सुनाते हैं, बाद में बधाई गीत भी गाएंगे। कौने रामा इहै ऊँचा मंदिर, पनवने छाजने, पनवने छाजने हो। अरे कौने रामा बहुआ गरभ से बेदनिया भुइयाँ लोटई, बेदनिया भुइयाँ लोटई हो। अरे कौने रामा बहुआ गरभ से बेदनिया भुइयाँ लोटई, बेदनिया भुइयाँ लोटई हो। अरे तेवारी रामा इहै ऊँचा मंदिर, पनवन छाजने, पनवन छाजने हो। अरे विवेक रामा बहुआ गरभ से बेदनिया भुइयाँ लोटई, बेदनिया भुइयाँ लोटई हो। अरे विवेक रामा बहुआ गरभ से बेदनिया भुइयाँ लोटई, बेदनिया भुइयाँ लोटई हो। काहे मोरे बाबा बियाह केहे, काहे गवन देहे, काहे गवन देहे हो। वहिनी रहत्यौ मैं बारी कुमारी, बेदनिया नाही जनतेउ, बेदनिया नाही जनतेउ हो। बहिनी रहत्यौ मैं बारी कुमारी, बेदनिया नाही जनतेउ हो। आठे महीना दिन बीत गए, नौवाँ जे लगि गए, नौवाँ जे लगि गए हो। बहिनी जनमे हैं लाल गोपाल, त बधैया घरे बाजई, बधैया घरे बाजई हो। बहिनी जनमे हैं बाल गोपाल, बधैया घरे बाजई, बधैया घरे बाजई हो। भले मोरे बाबा बियाह केहे, भले गवन देहे, भले गवन वन देहे हो। बहिनी रहत्यौं मैं बारी कुमारी, ललन कहाँ पौत्यौं, ललन कहाँ पौत्यौं हो। बहिनी रहत्यौं मैं बारी कुमारी, ललन कहाँ पौत्यौं, ललन कहाँ पौत्यौं हो। जय माता दी, राधे राधे। आप लोगों को हमारा सोहर कैसा लगा, आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। हमारा सोहर गीत कैसा लग रहा है आप लोगों को। और ये हर बहनों का, हर महिलाओं का जो है दर्द रहता है कि सभी दिक्कतों से जो गुजरती हैं, सभी सोचती हैं कि जो है कि जो इसमें है कि काहे मोरे बाबा बियाह के काहे गवन दिए, रहत्यौं मैं बारी कुमारी, बेदनिया नहीं जनत्यौं। सब सोचते हैं कि शादी नहीं हुई होती तो बच्चा नहीं होता, और जो है कुमारी रहती तो ये दर्द नहीं होता। सभी बहनों का ये दर्द है। फिलहाल लाल होने पे सब खुशी हो जाते हैं। ये मेरे भाभी के लिए था। आप लोगों को एक और सॉन्ग सुनाते हैं, आप लोग सुनिए और कमेंट करके ज़रूर बताइए कि कैसा लगा। आप लोगों के प्यारे प्यारे कमेंट का इंतज़ार रहेगा। एक फूले फूलैया अजोधिया, दूसर बेनी माधव, दूसर बेनी माधव हो। बहिनी तीसर फूले फूले फूलवरिया, चौथे बहु के अचरे, चौथे बहु के अचरे नी हो। बहिनी तीसर फूले फूले फूलवरिया, चौथे बहु के अचरे, चौथे बहु के अचरे नी हो। बहिनी तीसर फूले फूले फूलवरिया, चौथे बहु के अचरे, चौथे बहु के अचरे नी हो। द्वारे से आए हैं ससुरु तो बहू से अरज करैं, बहू से अरज करैं हो। बहू कवन कवन व्रत नेम ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। बहू कवन कवन व्रत नेम ललन बड़ा सुंदर हो। भूखी रहूँ एकादसिया दुअसिया के पारन, दुअसिया के पारन हो। ससुरु विधि कै रहूँ ऐतवारे ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ससुरु विधि कै रहूँ ऐतवारे ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। मचियई बैठी हैं सासू तो बहू से अरज करैं, बहू से अरज करैं हो। बहू कवन कवन फल खायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। बहू कवन कवन फल खायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। अमवा तो खाए घाम, दिया तो इमली झपसिया, तो इमली झपसियनी हो। सासू फोरी फोरी खाए नरियरवा, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। सासू फोरी फोरी खाए नरियरवा, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। द्वारे से आई हैं ननदी तो भाभी से अरज करई, भाभी से अरज करई हो। द्वारे से आई हैं ननदी तो भाभी से अरज करई, भाभी से अरज करई हो। भाभी कउने छैल चित लायु, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। भाभी कउने छैल चित लायु, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। नहाइनी धोई ननदी ठड़ भय झरोखवाना चितए, झरोखवाना चितएनी हो। ननदी पड़ी ननदोइया पे नजरिया, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ननदी पड़ी ननदोइया पे नजरिया, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। अंगने में ठाढ़े हैं देवरा तो भाभी से अरज करई, भाभी से अरज करई हो। भाभी केकरी केकरी सेजिया सोयु, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। सेजिया तो सोए देवरा अपनी तो अपने साहेब कर, अपने साहेब कर हो। देवरा सपने में सोयो तोहार, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। देवरा सपने में सोयो तोहार, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। राधे राधे। आप लोगों को सोहर गीत कैसा लगा, कमेंट में करके ज़रूर बताना। सोहर में सब लोग घर वाले कैसे कैसे पूछ रहे हैं, हंसी मजाक कर रहे हैं, हंसी मजाक वाला सोहर था। और जो है आप लोगों को आगे हम बधाई गीत और उठान गीत सुनाते हैं। आइए, आप लोगों को बधाई गीत सुनाते हैं। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया हो। धन्य महाराजा धन्य अवधपुरी है, धन्य महाराजा धन्य अवधपुरी है, धन्य है तीनों मैया, अवध में बाजे बधैया रे। धन्य है तीनों मैया, अवध में बाजे बधैया रे। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया रे। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया रे। दशरथ लुटावे अन धन सोना, दशरथ लुटावे अन धन सोनवा, अन धन सोनवा हो, अन धन सोनवा। मैया लुटावे धेनु गैया, अवध में बाजे बधैया। मैया लुटावे धेनु गैया, अवध में बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। राम लखन और भरत शत्रुघ्न, राम लखन और भरत शत्रुघ्न, गोदी में खेले चारों भैया, अवध में बाजे बधैया। गोदी में खेले चारों भैया, अवध में बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। सब सखियन मिली मंगल गावे, सब सखियन मिली मंगल गावे। गावथी सब रे बधैया, अवध में बाजे बधैया। गावे सबरी बधैया, अवध में बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। बाजे बधैया हो बाजे बधैया, बाजे बधैया हो बाजे बधैया। जनमे हैं राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। बोलो श्री रामचंद्र की जय। आप लोगों को बधाई गीत कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताइएगा और अपना प्यारा सा कमेंट ज़रूर दीजिएगा। आइए और एक सुंदर सा बधाई गीत आप लोगों को सुनाते हैं, आप लोग सुनो। लल्ला जनम सुनि आई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुनि आई, यशोदा मैया दे दो बधाई। यशोदा मैया के यहाँ जब भगवान का जन्म हुआ तो जो भी आता था सब यही बोलते थे कि जो है मैया लल्ला का जन्म सुन के आए हैं, बधाई दीजिए हमें। तो बधाई में क्या क्या मांग रहे हैं, आप लोग सुनिए। लल्ला जनम सुनि आई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुनि आई, यशोदा मैया दे दो बधाई। दे दो बधाई मैया, दे दो बधाई, दे दो बधाई मैया, दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई यशोदा मैया, दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई यशोदा मैया, दे दो बधाई। टीका भी दे दो मैया, नथनी भी दे दो, टीका भी दे दो मैया, नथनी भी दे दो, टीका भी दे दो मैया, नथनी भी दे दो, झुमके की दे दो गढ़ाई, यशोदा मैया दे दो बधाई। झुमके की दे दो गढ़ाई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। चूड़ी भी दे दो मैया, कंगन भी दे दो, चूड़ी भी दे दो मैया, कंगन भी दे दो, घड़िया की हरवे की दे दो गढ़ाई, यशोदा मैया दे दो बधाई। हरवे की दे दो गढ़ाई, यशोदा मैया दे दो बधाई। दे दो बधाई मैया, दे दो बधाई, दे दो बधाई मैया, दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। लहंगा भी दे दो मैया, चुनरी भी दे दो, लहंगा भी दे दो मैया, चुनरी भी दे दो, चोली की दे दो सिलाई, यशोदा मैया दे दो बधाई। चोली की दे दो सिलाई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। पायल भी दे दो मैया, बिछुआ भी दे दो, पायल भी दे दो मैया, बिछुआ भी दे दो, पायल भी दे दो मैया, बिछुआ भी दे दो, करधन की दे दो गढ़ाई, यशोदा मैया दे दो बधाई। करधन की दे दो गढ़ाई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। दे दो बधाई मैया, दे दो बधाई, दे दो बधाई मैया, दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। लल्ला जनम सुन आई, यशोदा मैया दे दो बधाई। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय, बोलो सांवरे सरकार की जय, बोलो राधा रानी की जय। आप लोगों को बधाई गीत कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताइएगा, ताकि हमें भी लगे, समझ में आए कि हाँ, आप लोगों को जो हम गाते हैं वो अच्छा लगता है। है आप लोगों के भगवान राम का बधाई गीत सुनाते हैं। अवधपुर के जब राम जी का जन्म हुआ तो माताएं कैसे सोच रही हैं, कब राम जी जो है बड़े होंगे, कब ये करेंगे, वो करेंगे। बहुत सारे अरमान थे माता के। और जो है इस आस में वो क्या कह रही हैं, आप लोग बधाई गीत के माध्यम से सुनिएगा और अपना प्यारा सा कमेंट जरूर दीजिएगा, कैसा लग रहा है। लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं, लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं, लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं, लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं। दादा कहने लगे, दादी कहने लगे, दादा कहने लगे, दादी कहने लगे, कौशल्या जी को मैया, मैया कब राम कहिहैं, ओ मैया, मैया कब राम कहिहैं, लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं। छोटे छोटे गोड़वा घुंघुरे भले सोहै, छोटे छोटे गोड़वा घुंघुरे भले सोहै, अपने गोड़े पैदल कब राम चलिहैं, अपने गोड़े पैदल कब राम चलिहैं, लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं, लाल दशरथ के कबू बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं। मधु मेवा पकवान मिठाई, मधु मेवा पकवान मिठाई, अपने हाथे मुख में कब राम डरिहैं, अपने हाथे मुख में कब राम डरिहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं। चारों भैया मिलि खेलन जइहैं, चारों भैया मिलि खेलन जइहैं, हमारे घरे ओरहन कब दयु अइहैं, हमारे घरे ओरहन कब दयु अइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं, लाल दशरथ के कब बड़ा होइहैं। बोलो सियावर रामचंद्र की जय। मैया कितने अरमान सजाए बैठी हैं, जल्दी से मेरा लाल भगवान बड़े हो जाएं। और जो है दादी कहने लगे, दादा कहने लगे, हमें भी मैया मैया बुलाने लगे, कब बुलाएंगे, अपने हाथ से भोजन कब करेंगे। कितनी आशाएं, कितनी जो है। आप लोगों को ये गीत कैसा लगा, कमेंट में ज़रूर बताइएगा। आइए, आप लोगों को एक कान्हा जी का सुनाते हैं ये गीत। हमारे अवधी में इसको उठान बोलते हैं और कहीं कहीं बधाई गीत भी बोलते हैं। कहीं कहीं आप लोगों के यहाँ क्या बोला जाता है, आप लोग ज़रूर बताइएगा। कन्हैया निकला गए लरिकैया, कन्हैया निकला गए लरिकैया, मोहन निकला गए लरिकैया, कन्हैया निकला गए लरिकैया। तुतुरी बोली बहुत निक लागे, तुतुरी बोली बहुत निक लागे, बेहसत की निकले दतुलिया, कन्हैया निकला गए लरिकैया, कन्हैया निकला गए लरिकैया, मोहन निकला गए लरिकैया, मोहन निकला गए लरिकैया। लुटुर बार बहुत निकला गए, घुंघुर बार बहुत निकला गए, घुंघुर बार बहुत निकला गए। चलत हैं बकैया, बकैया, कन्हैया निकला गए लरिकैया, कन्हैया निकला गए लरिकैया, मोहन निकला गए लरिकैया, मोहन निकला गए लरिकैया। दादा कहने लगे, दादी कहने लगे, दादा कहने लगे, दादी कहने लगे, बलदाऊ को कहें भैया, भैया, कन्हैया निकला गए लरिकैया, कन्हैया निकला गए लरिकैया। अरे दाऊ को कहें भैया, भैया, कन्हैया निकला गए लरिकैया, मोहन निकला गए लरिकैया, कन्हैया निकला गए लरिकैया। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। आइए, आप लोगों को एक उठान गीत सुनाते हैं। हंसी मजाक वाला गीत है कि जो है ननद और भाभी का। भाभी अपनी ननद से क्या कह रही हैं, आप लोग इस गीत में सुनिएगा, क्या कह रही हैं और कैसे कैसे बोल रही हैं। हरे नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। ये तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। ये तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। कंगन है महंगा सुनो मेरी ननदी, कंगन है महंगा सुनो मेरी ननदी, तुम कंगन है महंगा सुनो ननद रानी, कंगन है महंगा सुनो ननद रानी, तुमको मैं दे दूंगी साड़ी पुरानी, तुमको मैं दे दूंगी साड़ी पुरानी। कंगन का शोर मत मचाना, हाय राम महंगाई का जमाना। कंगन का शोर मत मचाना, हाय राम महंगाई का जमाना। नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। अब तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। झुमका है महंगा सुनो जी जेठानी, झुमका है महंगा सुनो जी जेठानी, तुमको मैं दे दूंगी दो दो अठन्नी, तुमको मैं दे दूंगी दो दो अठन्नी। झुमके का शोर मत मचाना, हाय राम महंगाई का जमाना। झुमके का शोर मत मचाना, हाय राम महंगाई का जमाना। ये तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। ये तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। चुनरी ना, चुनरी है महंगी, सुनो मेरी सासू, चुनरी है महंगी, सुनो मेरी सासू, तुमको मैं दे दूंगी साड़ी। साड़ी पुरानी, चुनरी की शोर मत मचाना, हाय राम महंगाई का जमाना। चुनरी के शोर मत मचाना, हाय राम महंगाई का जमाना। ये तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। ये तो नेगों का फैशन पुराना, हाय राम महंगाई का जमाना। जय हो भाभी रानी की। आप लोगों को गीत कैसा लगा, कमेंट में जरूर बताना। और एक उठान गीत आप लोगों को सुनाते हैं। और भाभी क्या कह रही हैं अपनी ननद से, सुनिएगा। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, लाल की बधाई हो लाल की बधाई, लाल की बधाई हो लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। ये तो रुपया मेरे ससुर की कमाई, ये तो रुपया मेरे ससुर की कमाई, अठन्नी लैला ननदी लाल की बधाई, अठन्नी लैला ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। ये तो रुपया मेरे जेठ की कमाई, ये तो अठन्नी मेरे जेठ की कमाई, चवन्नी लैला ननदी लाल की बधाई, चवन्नी लैला ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। ये तो चवन्नी मेरे राजा की कमाई, ये तो चवन्नी मेरे राजा की कमाई, दुवन्नी लैला ननदी लाल की बधाई, दुवन्नी लैला ननदी लाल की बधाई। रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। ये तो दुवन्नी मेरे देवर की कमाई, ये तो दुवन्नी मेरे देवर की कमाई, तू ठेंगा लैला ननदी लाल की बधाई, तू ठेंगा लैला ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई, रुपया मांगे ननदी लाल की बधाई। आप लोगों को गीत कैसा लग रहा है, कमेंट में ज़रूर बताएं। आगे आप लोगों को सुनाते हैं। भाभी अपनी ननद से और सबसे क्या कह रही हैं, सुनिए। भाभी के भाभी के भए हैं ललनवा कैसे सपरी, भाभी के भए हैं ललनवा कैसे सपरी, कैसे सपरी हो, कैसे सपरी, कैसे सपरी हो, कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी। सासु जी आई पिपरी पिसन को माँगे अपना नेग, सासु जी आई देवता मनन को माँगे अपना नेग। अरे नेग की दैया जच्चा बोली पिया गए परदेस, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी। जेठनी जी आई पिपली पिसन को माँगे अपना नेग, जेठनी जी आई पिपली पिसन को माँगे अपना नेग। अरे नेग की दैया जच्चा बोली पिया गए परदेस, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी। ननदी जी आई काजल लगन को माँगे अपना नेग, ननदी आई काजल लगन को माँगे अपना नेग। अरे नेग की दैया जच्चा बोली पिया गए परदेस, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी। देवर जे आए बसिया बजन को माँगे अपना नेग, देवर आए बंसी बजन को माँगे अपना नेग। नेग की दैया जच्चा बोली पिया गए परदेस, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, चाबी लई गइले सजनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी, भाभी के हो गइले ललनवा कैसे सपरी। गीत हमारा कैसा लग रहा है, आप लोग कमेंट करके ज़रूर बताएं। और कोई भी एक गीत अपने ऊपर मत ले भाई, ये सब हंसी मजाक का गीत है। और जो है, आज हम बहुत खुश हैं, बुआ बन गए हैं, तो जो है, इसलिए आप लोगों को सुना रहे हैं। कोई ऐसा ना करे कि हम किसी का एक के लिए नहीं गाया जा रहा है। आप लोग बस आनंद लीजिए गीत का, बस आप किसी के मन को ठेस पहुंचाने के लिए हम नहीं गा रहे हैं। आइए, अब हम एक भक्त प्रभु राम जी का एक भजन और बधाई गीत सुनाते हैं। आप लोग सुनिए कि राम जी के जन्म पर सब बधाई मांग रहे हैं, बधाई लेने। जिनमें है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। जिनमें है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। दे दो बधाई माई, दे दो बधाई, दे दो बधाई माई, दे दो बधाई। जनमे है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। पहली बधाई राजा दशरथ की आई, पहली बधाई राजा दशरथ की आई। राजा ने मोहर लुटाई, कौशल्या मैया दे दो बधाई। राजा ने मोहर लुटाई, कौशल्या मैया दे दो बधाई। जनमे है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। जनमे है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। दूसरी बधाई तीनों मैया की आई, दूसरी बधाई तीनों मैया की आई। मैया ने बाँटी मिठाई, कौशल्या मैया दे दो बधाई। मैया ने बाँटी मिठाई, कौशल्या मैया दे दो बधाई। जनमे है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। जनमे है अवधि रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। तीसरी बधाई सब सखियन की आई, तीसरी बधाई सब सखियन की आई। सखियों ने खुशियाँ लुटाई, कौशल्या मैया दे दो बधाई। सखियों ने खुशियाँ लुटाई, कौशल्या मैया दे दो बधाई। जनमे है राम रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। जनमे है राम रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रभु के जन्म पर सब बधाई लेने पहुँचे हैं, बधाई माता से मांग रहे हैं कि मैया प्रभु के जन्म पर हमें, जनमे हैं राम रघुराई, कौशल्या मैया दे दो बधाई। कि प्रभु का जन्म हुआ, राम जी का जन्म हुआ है, हमें बधाई चाहिए। पहली बधाई राजा दशरथ की तरफ से आई, जिन्होंने अन्न धन सोना, राजा थे भाई, वो तो उनके पास तो खजाना था भरा, कुछ भी लुटा सकते थे, सब कुछ। राजा ने मोहर लुटाई, कौशल्या मैया दे दो बधाई। दूसरी बधाई मैया ने भी पूरे नगर में, पूरे चारों तरफ मिठाइयाँ बंटवाई राम जी के जन्म पे। राम जी का जन्म हुआ तो आइए आप लोगों को बधाई गीत और सुनाते हैं। भाई, लल्ला का जन्म हुआ है, भतीजे का, तो उनके दादा दादी नानी नाना की भी बधाई गा दें सबकी। अभी तक तो प्रभु की बधाई गा रहे थे, तब उनके, और आप लोग सुनिए। एक उठान गीत हम अपनी भाभी के लिए गा रहे हैं, आप लोग सुनिए। काहे मचाया बड़ा शोर हो, मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो, मोरे प्यारे ललनवा, प्यारे ललनवा, दुलारे ललनवा, प्यारे ललनवा, दुलारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो, मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, जो सुन पइहैं सासू हमारी, जो सुन पइहैं सासू हमारी, लइ लइहैं चुनरी जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, लइ लइहैं चुनरी जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, जो सुन पइहैं जेठनी हमारी, जो सुन पइहैं जेठनी हमारी, लइ लइहैं हरवा जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, लइ लइहैं हरवा जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, जो सुन पइहैं ननदी हमारी, जो सुन पइहैं ननदी हमारी, लइ लइहैं कंगना जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, लइ लइहैं कंगना जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, जो सुन पइहैं देवर हमारे, जो सुन पइहैं देवर हमारे, लइ लइहैं घड़िया जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, लइ लइहैं घड़िया जरूर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा, काहे मचाया बड़ा शोर हो। मोरे प्यारे ललनवा। बोलो जच्चा रानी की जय, बोलो उनके लाल की जय। आइए, आप लोगों को एक बधाई गीत सुनाते हैं। सबकी बधाई हो गई, उनके दादा दादी और नाना नानी और सबकी बधाई भी गा दें भाई, कोई छूटना नहीं चाहिए। आप लोग सुनिए, आप कमेंट में ज़रूर बताइए कि गीत कैसे लग रहे हैं। बधाई गीत, उठान गीत, सोहर, जो भी गाए आप लोग बताइएगा, आप लोगों को कैसा लगा। और हमारी खुशियों में शामिल हैं आप लोग, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। आई है फूलों की बहार, बधाई होवे। आई है फूलों की बहार, बधाई होवे। आई है फूलों की बहार, बधाई होवे। पहली बधाई लाल के बाबा की होवे, पहली बधाई लाल के बाबा की होवे। दादी ने गाए मंगल चार, बधाई होवे। दादी ने गाए मंगल चार, बधाई होवे। आई है फूलों की बहार, बधाई होवे। आई है फूलों की बहार, बधाई होवे। दूजी बधाई लाल के ताऊ की होवे, दूजी बधाई लाल के ताऊ की होवे। ताई ने गाए मंगल चार, बधाई होवे। ताई ने गाए मंगल चार बधाई होवे, फूलों की आई है बहार बधाई होवे, फूलों की आई है बहार बधाई होवे। तीसरी बधाई लाल के चाचा की होवे, तीसरी बधाई लाल के चाचा की होवे, चाची ने गाए मंगल चार बधाई होवे, चाची ने गाए मंगल चार बधाई होवे। फूलों की आई है बहार बधाई होवे, फूलों की आई है बहार बधाई होवे। चौथी बधाई लाल की बुआ, चौथी बधाई लाल के फूफा की होवे, चौथी बधाई लाल के फूफा की होवे, बुआ ने गाए मंगल चार बधाई होवे, बुआ ने गाए मंगल चार बधाई होवे। फूलों की आई है बहार बधाई होवे, फूलों की आई है बहार बधाई होवे। पचवीं बधाई लाल के नाना की होवे, पचवीं बधाई लाल के नाना की होवे, नानी ने गाए मंगल चार बधाई होवे, नानी ने गाए मंगल चार बधाई होवे। फूलों की आई है बहार बधाई होवे, फूलों की आई है बहार बधाई होवे। छठवीं बधाई लाल के मामा की होवे, छठवीं बधाई लाल के मामा की होवे। मामी ने गाए मंगल चार बधाई होवे, मामी ने गाए मंगल चार बधाई होवे। सतवीं, फूलों की आई है बहार बधाई होवे। सतवीं बधाई संबंधी की होवे, सतवीं बधाई संबंधी की होवे। सखियों ने गाए मंगल चार बधाई होवे, सखियों ने गाए मंगल चार बधाई होवे। फूलों की आई है बहार बधाई होवे, फूलों की आई है बहार बधाई होवे। जय माता दी, राधे राधे, हर हर महादेव। अब आज का समय, लाइव का समाप्त हो रहा है। कल हम फिर इसी टाइम पे मिलेंगे आप लोगों से नए गीत के साथ। आप लोग अपना प्यारा प्यारा कमेंट जरूर बताइए, देना और बताना कि हमारा गीत कैसा लगा आप लोगों को। आप लोग बताएंगे तभी हमें समझ में आएगा कि आप लोगों को अच्छा लग रहा है। अगर कोई गलती हो रही हो तो उसको भी बताना, ताकि हम अपनी गलती सुधारने की कोशिश करें। आगे कल फिर आप लोगों को नए भजन, नए गीत के साथ मिलेंगे। अभी आज का टाइम समाप्त हो गया है, लगभग 1 घंटा पूरा हो चुका है। तो जो नए हैं हमारे चैनल पर, वो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें आप लोग, और जो है हमारे गीतों को सुनें और प्यारा सा कमेंट अपना प्यारा प्यारा ज़रूर दें कि हमारा गीत कैसा लग रहा है, और लाइव से हमारे जुड़ें। अपना कीमती समय निकाल कर जो भी हमारे लाइव में जुड़े हैं, उनको बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। और कृपया आप लोग हमारे लाइव में और चैनल पर ज़रूर विजिट करें, आएँ और देखें, सुनें, और जो भी कमेंट हो जो भी गलती हो या आप लोगों को कुछ कैसा लग रहा है, उसको ज़रूर बताएं। और गलती कुछ हो रही हो हमसे, उसको भी जो है बताएं। आप लोगों को गीत कैसा लग रहा है, उसको भी बताएं, ताकि हम और गीत आप लोगों के हिसाब से, आप लोगों के उससे गाएं, ताकि आप लोगों को अच्छा लगे। जय माता दी, राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव, जय श्री राम।